हेलो, हाँ गोबरा, अरे एक बात बताओ भइया, तैं हमें कहाँ भर्ती कै गइसी? हैं? ये डॉक्टर मार डरिहें हमें, लूट खाए लेहें। हरदम टेस्ट लिखत है, हरदम टेस्ट लिखत है, रोज HIV test लिखत है। बताओ, हमें एड्स होइगा, हैं? रोज वह घूम घूम, रोज वह रिपोर्ट, वह रिपोर्ट, और पैसा लूटे खाए डारत है दादा। तू हमें फँसाई गयो हियाँ, मार डरिहें हमें ये, जौन धरे उठाएन सब बर्बाद कै दिए हमें। आओ लेके चलो हमें। हम कहेन ना कि सरकारी अस्पताल मा बढ़िया सुविधा है, रुपया नाई लागत है, फ्री में दवाई होई, बढ़िया डॉक्टर है, लेकिन तू गोबरू हमें लायो प्राइवेट में फँसवाई गयो। ये प्राइवेट वाले खाली रुपया लूटत है, रुपया। अब चला हमें लेके चलो तू, हम हियाँ दवाई ना कराए पाए, मार डारा जाबे, मर जाबे हियाँ। आओ, हमें लेके चलो संयुक्त जिला चिकित्सालय, हम हुएँ दवाई कराइब, हियाँ दवाई ना कराइब गोबरू। चला आओ तू अब, नहीं हमें अब जितना प्रॉपर्टी है सब बिक जाई हमार, हम बचू ना पइबे। चला आओ अब। घसीटू, अतना काहे परेशान हो तू? कैसे बतियात रहे हो? अतना काहे दुखी हो? तहार दवाई होत है, ठिकाए जाओ, परेशान ना हो। हम तो पहले न कहेन ना कि जिला अस्पताल में जाओ, हुआँ बढ़िया बढ़िया डॉक्टर है, सरकार ने बढ़िया व्यवस्था दे रखा है, लेकिन तहार लड़का गोबरा मानिस ना, ले आवा यहाँ तो प्राइवेट में फँसाए दीस। अब तू चलो और सरकारी अस्पताल में दिखाओ। प्राइवेट अस्पताल में केवल डॉक्टर पैसा लूटने का पूरा व्यवस्था बनाते हैं। ये केवल पैसा लूटते हैं, दवा कहाँ करते हैं भाई? ये डेली 15-20 जांच लिखते हैं और वही जांच डेली लिखते हैं, जो सबसे महंगी जांच होंगी वही लिखते हैं ये, और आदमी को मार देते हैं, जान से मार देते हैं। इसलिए तुम्हें अगर बचना है, जीवित रहना है, तो घसीटू चलो जिला अस्पताल में, वहाँ आपको बढ़िया सुविधा मिलेगी, अच्छे डॉक्टर मिलेंगे और फ्री में दवा होगा। भाई, जब सरकार अतना बढ़िया व्यवस्था किया है, तब तू लोग प्राइवेट के चक्कर में काहे पड़त हो भाई? हैं? वहाँ भी डॉक्टर, बढ़िया डॉक्टर होते हैं, MBBS होते हैं, MS होते हैं, MD होते हैं, वेल एजुकेटेड होते हैं, वेल क्वालिफाइड होते हैं, ठीक है? अब ये प्राइवेट चक्कर में पड़ोगे तो रोड पे आ जाओगे, पूरी प्रॉपर्टी, पूरी संपत्ति तुम्हारी बिक जाएगी। मैंने तुम्हें पहले ही मना किया था, लेकिन तुम माने कहाँ? हाँ काका, बिल्कुल तू ठीक कहत हो। ले चलो हमें जिला अस्पताल में दिखाओ। यहाँ जौन धरे उठाए रहन सब लुटाए दिहन, सब लूट लिहिन ये लोग। अब प्राइवेट के चक्कर में कब्बो ना पड़बे काका। ये गोबरा हमार लड़कवा हमें लाइ के फँसाई गई है, नहीं यही मेर काहे फँसित हम। अब चलो काका, एक बार गलती भा, दोबारा ना होई।